मने बड़की अम्मा, अतने बड़े घर मा हमार बियाह करावत हू, अतने अमीर घर के बिटिया हमरे घर मा एडजस्ट होइ जाए, हैं? हाँ बड़की जिज्जी, हमहू घरे दुअरवा देख के हैरान ही। हैं, इतने बड़के घर के बिटिया हमरे झोपड़ी में गुजारा कर पाए? झोपड़ी तो ना है, अपनो पक्का बना है, लेकिन यह मेर नाई बना है। अरे तू माई पूत पगले हा का? ई वह होटल बुक कराए हैं, होटल का ये कमरा जौने में लड़की देखइहैं। घरा दुअरवा हम देखे ही, जैसे हमरे बहिन के बना है वैसे है, अपने घर से थोड़ा सा नीक है बस। हाँ, हमहू गवा ही उनके घरा। ठीक ठाक है परिवार, न बहुत अमीरे हैं न गरीबे हैं। अब आजकल के रिवाज होइ गा है कि लड़की वड़की होटल वोटल में देखावत हैं लोग। नहके नहक मा अतना खर्च किहे। अब बोलवावा जिज्जी लड़किया। आप सबके चाह नाश्ता होइ गए हो तो बिटिया ले आई। हाँ, हाँ, शुभ काम में देरी काहे का, ले आवे जल्दी समधिन। हम समधिन ना हुई, आपके लमधिन हुई। बिटिया के आजी लागी थी हम। अच्छा, अच्छा, हम ना पहचान पावा, माफी चाही थी, पाए लागी। आ बेटा, आ जा। ये मा सुंदर तो है। कैसी लगी लड़की हमारी? अरे पूछे न, जैसे गुलाब के फूल। बहुत सुंदर यहाँ, बहुत सुंदर यहाँ। हमरे बेटउआ से तो लाख गुना सुंदर ही। हाँ, जैसे फूल। सही में बचपन में तो हम देखे रहन, बड़ी भय पर नाई देखे रहन। बहुत सुंदर बिटिया है, कामो काज करे जानत बिटिया। हाँ, पूछ ले जा जवन पूछे को है। हाँ, कर लेती हन। खाना पानी बनाए लेथू? हाँ, खाना बनावे तो आवत है, लेकिन पानी तो बनाए रहत है, ये लिए का पानी बनावे सीखी? अरे बिटिया, पानी बनावे के मतलब है बा, अपने हियाँ कहा जात है ना खाना पानी, तो ऐसे निकल जात है। कई क्लास तक पढ़ी हैं आप? हमने एलएलएमपी किया है। पूछी कि ना पूछी, कवन पढ़ाई होत है एलएलएमपी? बेटा, एलएलएमपी कवन पढ़ाई होत है? कौनो नीक डिप्लोमा होत है? हाँ, वही लटक लटक मैट्रिक पास। हमरे तो अबहीं ना समझ में आवत ही मैट्रिक का होत है। चला बाद में सर्च वर्च कइ लेबे गूगल वूगल पर। हाँ किनारे पढ़ी लिखी सुंदर सजु गया है बिटिया, वैसे निकरी। मने कपड़ा उपड़ा सब धोई लेथू, कुल काम कइ लेथू ना घर का? हाँ, सब कर लेती हन। अच्छा बिटिया, एक बात बतावा, गोरुओ बछरू का कइ लेथू? जैसे कि गोबर काढ़े वाला तो लाग है, कल्लुआ करत है रोज, लेकिन मान ला कल्लुआ कभो रिश्तेदारी चला जाए तो कइ लेबू, गोबर ओबर काढ़ लेबू, कोयर वोयर दइ लेबू? हाँ, अब जो पड़ेगा तो कर ही लेंगे, का करेंगे, कैसे करेंगे, उसमें कौन सा वेद पढ़ना है। हाँ, और का, समझदारी काम यह होत है, जवन पड़े तवन कई डारे। और का चाहिए होता, यह सब चाहिए। चलो ठीक, हमें तो पसंद है। अब बड़े जने कुछ पूछे को है तब पूछ लें। थोड़ा सा चल फिर के दिखाई दे तू आगे पीछे। भाग गई जरा, भाग यहाँ से, चले जाना, हाथ गोड़ तूर के धई देब। ई हमार बिटिया है, कौनो गाय भैंस ना है, जवन चल के दिखाए दा, नाच के दिखाए दा, खा बनावे आवत, खरीदे नाई आया है। ऐसा लागत है नौकरानी ले जात है। गाय भैंस यहीं चल के, कूद के, नाच के, गाय के दिखावे। भाग जा, जा यहाँ से, ना हाथ गोड़ तूर देब, समझ में आए कि ना? चलो अम्मा चलो, हियाँ नाई। आप सब बताएं, हम सही कहे गलत हैं? ई लड़की देखे आ रहे, तमाशा करे आ रहे हैं सब।